तुमसे हम एक ठी बात कहे चाहत ही। कहा, कौन बात कहे चाहत हो? हम एक ठी लड़के से प्यार करी थी, वही से हमार शादी कराई थी। ये का कहत हो? हाँ, हम सही कहत ही। अगर हमार बियाह उसी ने करौबे ना, हम भाग जब तोहई भगाइन के रहा, तब काहे हमसे शादी किहू है? उ हमरे घरे वाले जबरदस्ती तोसे हमार शादी कराई देहन। गांव देश वाले सुनिहैं, काउ कहिहैं हमरे बारे में? हमें नाय पता बा काउ कहिहैं, यही के मारे हम तोसे पहिले बताई दे। लागत बा तोहार दिमाग सही नाय बाटे है। एक काम करा, तू जा अंदर जा। आ गयो तू? हाँ, आई गे। तहार मनसेधुए तोहा कुछ बोलेस नाय? बोलत रहेन है, उनका बताए है, तब भाग के आई ही। आई गयो, कुछ तो बोले ना वो? उनका हम डेरात ना ही, तू हमका लिया के चला बस। कहाँ लिया के चली तोहका हम? जहाँ तू हमें लिया चलबा, वहीं चलब। चला ठीक है, आओ चला। छोटकऊ, हम कुछ बात सुने हैं। का भौजी, बतावा। कस तोहार मेहरारू भाग गए? भौजी, हमें खुदे नहीं पता काहे के भाग। गोर मेहरारू देख के बियाह केहे रहा, भागे न उ? भौजी, हम ना जानत रहे हमरे साथ है ऐसन कइ दे। छोटकऊ, जब हम बियाहवा के देखे रहे ओका पहली बार ना, तबई उ ऐसन लागत रही फ्रॉड। भाग गइन त हम का कह सकित भौजी हमें? तोहार मेहरारू भाग गई, तोहरे शरम ना आवत, पता न कैसे तू आपन मुँह दिखावत हा। ऐसन काहे बोलत हो भौजी? पहले तो खूब बखानत रहा, हमार मेहरारू विश्व सुंदरी है, सबसे निक बाटई है। अब ला, तोहार नाक कटा के चली गई। भौजी देखा, ताना जिन मारा, हम वैसे परेशान बाटी। एक काम कर, तू जा घरे। हम तो जाता ही है घरे, तू अपना के देखा। हे मम्मी, हम तोहसे एक ठी बात कहे के चाहत हई। बताओ, का बात है बेटी? हम एक ठी लड़का से प्यार करत हई, उही से हमार शादी कराए दा। करे त ई का बोलत ही? हाँ मम्मी, हम जौन कहत हई, हम सही कहत हई। हमका लागत तोर दिमाग खराब होई के बा। मम्मी, हमार दिमाग ना खराब बाटे। अगर हमार बियाह ना कराइबे ओकरे साथे ना, हम ओकरे साथे भाग जाब। तोर जुबान ज्यादा चलै लाग बा। चली जाऊ अंदर, ना त ई झड़ुए लाई मुँह पाछे कइ देब। जा। तोहका बताई देत, जने समझे रहा तू। हे हो, हम आई गए। तोहे केहू देखिस त नाय? नाही, केहू ना देखिस है। मम्मी से अपने बताए रहू हमरे बारे में? हाँ, मम्मी से बताए रहे, लेकिन उन मानत ना रही। बढ़िया किहू, तू बताए दू। चला बाबा, चला, दोनों जने भाग चले होए। हमका ऐसन जगह ले चला ना, जौने केहू पहुँचबे न करे। तू टेंशन जिन ला, हम तोहका ऐसन जगह ले चलब ना कि केहू तोहका देख ही न पाए। लेट जिन करा, चला लइके जल्दी हमका। आ बैठा। चला। भौजी, कहाँ गऊ? बहरे आवा। का हुआ छोटकऊ? भौजी, हमहू कुछ बात सुने, सही है का? कौन बात सुना छोटकऊ? तहरो बिटियो भाग गई ने? हाँ छोटकऊ, भाग त गई, हमार नाक कटाई दे। अब तो खूब मजा आवत है तोहई ने। का छोटकऊ, ऐसन काहे के बोलत हा? हमार मेहरारू भाग रही है, तोहका खूब मजा आवत रहा। अब तहार बिटियो भागी बाटे, तोहका खूब मजा आवत होए ना? कहू, हम ना जानत रहे हमार बिटिया ऐसन कई दे। भौजी, तहार बिटियो देखाइन वैसे रही है, हमें पता रही भागे जरूर। हमार बिटिया भाग गई, तू आई यहाँ ताना मारे। जब हमार मेहरारू भागी रही है, तो तू कमवा करे आए रहू है, केहू थोड़ी जाना के का कई दे। तहार बिटिया भाग गई, हमार मेहरारू भाग गई, केहू के ना ताना ना मारे के चाही। सही कहत हा छोटकऊ, आज के बाद हम केहू के ताना न मारब। देखा भौजी, केहू के दिल में केहू बसा ना बाटे है, वो काव करिहे, काव करे चाहत है ना, हम ना जान पाओ। जेका भागे रहे भागिन जइहे। छोटकऊ, केहू के मजा न लेके चाही, ई हमें आज पता होई गे। अब हम केहू के मजाक न उड़ाउब। भौजी, जब खुद के ऊपर बीतत है ना, तब सब का खुल जात है। सही कहत हा छोटकऊ, हमरो आज आँख खुल गे बा। हम जात है। हाँ, जा छोटकऊ।